मार सारे के नियरवा नहीं, ससुर मार दी। अरे ससुर लोग कहाँ रे है सारन है? का कुंदूर भाई? हाँ भाई, बोला। गेहूं के हाबूस खाए मन करत बा, का करल जाए? गेहूं के हाबूस खइबे? चल तो तुके खियावत ही गाड़ी भर, कितना खइबे? चला पहले। चल कमला भैया खेते में तुके खियाई दी, कितना हाबूस खइबे? चला। चल तुके गाड़ी भर खियाई दी, कितना खइबे तू? चल। चल अब तुके हमसे कहीं तो गाड़। भाई कहाँ कुनु लिया जाते, गेहुआ तेज है। चल आज तुके हम कोपचे में लिया चलत ही। हम जानता ना रहे भाई, तो इतना नीयत खराब हो, हमके लिया चलबा कोपचे। बड़ा जोहिलंड आदमी होबे यार, हमें इतना गिरल इंसान समझा था। तब का मारे तू कहते कोपचे में लिया चला बा? चल कितना हाबूसा खइबे ने, कोपचे में चलबे तब ने तुके खियाई। चला। चल। इहा तो गेहुआ था। कहाँ के लिए चला? अरे नहीं तो नहीं। कमला भैया सरू देखा था, चला वो वाले की हैं, वो कमला भैया के खेते तर, समझा? चला। केले की हैं। अरे ये गेहुआ काहे तोड़त है, मत क्यों देखी बोली तब रे, हाँ? देखी तो इसे मरवाई ले हैं। अरे, मार खाई ले हैं। अच्छा। तू राजू हमेशा गंदा सोचला। वही उल्टा बोलता हुआ तू। तोड़ा, तोड़ा राजू। बुझ के तो आज किया आई तू। बस करबा कि मेहमानी लेके जाके पहुँचेबा? नहीं, साइगर लेब ने। अरे, इतने में तो गाड़ी भरी आई। वो मार दे रहा कार बलिया में। हमार कुल मिला गेहुआ तोड़ना आवत का यार? अगर एको जने भेटाई गए ना, तब देखा का करली उन्ने। यही गेहुए में आज उनकर भूसा बनाई दे, भूसा। मारत हन हमार कुल सरसोइयो तोड़ना आवत हन, गेहुओ तोड़ना आवत हन। घाम बहुत है यार, दुई मिला हन का उ है? अरे, कवन है रे? सारे मालिक चक्कर में हमार गेहूं कुल तोड़ना आवत हन। दोनों तो लइकवा लउकात हन कि लड़की ह। अरे ए सारा रे, करे हमार कुल गेहुआ तोड़ना आवत है का रे तोरा ने? रुका ससुर लोग के आवत है, रुका, रुक जा, आवत है ला, धर तरे। ए कुन्नूर, बा खेतियरवा आई गल बा, अब का होई? तब जा खेतियरवा से मरवाई दे। No, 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 no. मार सारे खेतियरवा नहीं, ससुर मार दी। अरे ससुर लोग का रे है सारन है? करे कुल मिला हमार गेहुआ तोड़ना आवत है रे, केकरे, केकरे घरे खाया? मालिक चक्कर में सारे हमार गेहूं कुल तोड़ना आवत है ना, बतावा ले। तंग देखा हो, मार कुल गेहूं तोड़ना आवत हन एकदम। बलियो कुल तोड़ना है का हमार? बाहेन सारे 18-20 साल का एकदम मारत हन, हमार गेहूं तोड़ना आवत हन। मालन के चक्कर में आए। हम का सोची कौनो घास उपारा वाली आल हईन। अब गेहूं काटा लाख होइ गया तो सरऊ के मन लड़की लेके आवत हन, माल लेके आवत हन। आवा ससुर लोग के तोहन सबके बतावा ली। मिल जा तब तोहा बताई, तोरे सबके घरे ओरहन लेके चलब। सारा लोगन के आवत जा।